एक, दुइ, तीन, तीन घरे के जनगणना करे के बा। पहिले चली यही घरे। केहू बा हो? अरे केहू बा भैया? का है भैया, बोला। हम गवर्नमेंट की तरफ से आए ही जनगणना करे वाले हैं। तो करता काहे ना जनगणना? अरे जनगणना करे आए हैं तो का बिना पूछे ही परे ना, तोहरे घरे और केहू बा कि अकेल तू ही हऊ? नहीं भैया, हमरे घरे आठ नौ परिवार हैं। अच्छा, मतलब बड़ा परिवार है। हाँ, हमार बहुत बड़ा परिवार बा। तो आपके और केहू देवरानो जेठान बा कि आप अकेले ही हैं? नहीं नहीं भैया, हमरे एक ठे देवरानो बाटे। अच्छा अच्छा। हाँ। का नाम है आपके देवरान के? नाम तो भैया शांति है। अच्छा। लेकिन का बताई, बड़ा ही अशांति फैलाए रहा है। अशांति फैलाए रहा है मतलब? भैया, कुछ पूछा जिन, वो बड़ी लंबी कहानी बा, बैठे बा तबे बताई। अच्छा, एक काम करें। हाँ। उन्हें तनी बोलाई तो। हम उनसे बोली तोली तो नहीं। बोलतू ना? अरे तोहर देवरान है, उनसे बोलबे ना करतू? नहीं भैया, उनसे हमसे झगड़ा भवा, हम उनसे बोली तो नहीं, जाना? काहे के उनसे झगड़ा भवा? अरे भैया, ये बहुत लंबी कहानी बा, बैठबा तब सलतनते बताई उनसे हमार काहे झगड़ा भवा बाटे। हाँ, आवा बैठा तब बताई। अच्छा चलो, ऐसे गिलास में पानी पिया दे, पियास लागा है। हाँ हाँ, आवा आवा। चलो, आवा, आवा, आवा। भैया, आओ बैठा, आओ बैठा, उनकर बताई थे, कर तू। रुको जरा। अरे राम, बड़ी गर्मी है। हाँ भैया। ये आप एक बिटिया है? हाँ भैया, ये सोना है, हमरे बिटिया है। अच्छा। हाँ, ए गोसकी, तनके एक गिलास पानी लेके आओ अंकल बिना ता। पी लो भैया पानी। धन्यवाद बिटिया, बहुत बहुत नहीं पकड़ते हैं, बहुत परेशान किए हैं। हाँ, तब बतावा तो भाई, शांति देवी का आपकी कहानी। अरे भैया, ओकर नाम बस खाली शांति बा, बाकी जब से घरे में आए हैं न, अशांति अशांति फैलाए हैं। पता नहीं का दिना भर फोनवा बतलात रहत है नैहरवा, हमरे तो समझी में नहीं आवत। या अगर वो एक गिलास धोई देहेस, तुरंत नैहरे फोन करके बतावा। बतावा भैया, हम्मे आज 8-9 साल होइ गए, हम मनई ना आए रहे, पूरा घर के काम करत रहे, खेतवो बारी संभारत रहे, हम मनई ना आए रहे। एक ठे गिलास धोई देइहैं त तुरंतै भैया फोन कइके जाना। सुनत है ना भैया? हाँ, हाँ, बोलो। तुरंतै फोन कइके नैहरे बतावत ही। अच्छा। कि हम बर्तन धोए, हाँ, इतना काम के बतावा ई, हाँ, और लड़े भी ना हरदम तैयार। और इतना ही ना भैया, रोज संझा उन्हें समोसा जलेबी चाहे खाए बिना। अब बतावा भैया। यही कुल के नाते एक दिन उनकर हमार झगड़ा हुई, तब से हम उनसे नहीं बोली। जाने, यह बात है। होई गया? होई गया भैया, होई। अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ना ना, अच्छा सुना भैया, वो हरियन दुबे हैं, ये हरियन तिउराइन हैं, है ना? हाँ। उन्हों से अपनी जनगणना कर ले। ई रही डायरी, ई रहा पेन। अब हमरे बस का ना है, हम जनगणना उनगणना अब ना कर पाओ। काहे भैया? रहे, हमार दिमाग खराब होई, हम जनगणना करबे न करब, होबे न करब जनगणना, जाए। हे भैया, सुने जा रे भैया, उनका सबके घर छूट गए भैया। अरे हे भैया, सुन ले भैया।